पहिले रहा शादी भरे उतारू, त काहे न मारे पटक के मेहरारू? एकदम सही कहा तो भाई, एकदम सही। ऊँट बोली तो गैर खोदा इदारन कूद के मर गई। अरे देखा भैया, आराम से। अरे यार। आराम से। यहीं कहाँ आया तू घूमे? कुछ नहीं यार, बस ऐसे घूमत चला है, धान वान देखत। तो आज खेत हमू है, हियाँ का करे आया तू? अरे यार, ऐसे चला है घूमत, हम कहे चली मिले आई, जीव भी आई जात है यार घरा पे। और बतावा, का हाल है? कुछ नहीं यार, हम आ रहे ये धनवा पे देखे, हमार धनवा ना, ई नफरत है। या देखा ई। काहे मारत है? नफरत है कि निफरत है? अरे वह यार मतलब निकरत है। हाँ, निफरत आएगा कहा थी। उहे, उहे। हाँ, और सब का हाल चाल है? और सब घरे पे हैं, मियाँ अकेला आए। अरे यार, हाल चाल पूछे थे, सब बढ़िया है घर में तोरे? यार, एक चीज कमी है। का हो? यार, पार्टी नहीं मिलत है कतौ। पार्टी तो हमहू के ना मिलत है। तो पैसा वैसा मिलावा, चली जा फिर। ये प्रॉब्लम है यार, पैसा ना मिलता है। ए बे। हाँ। कमलेशवा के शादी भए 3 महीना होइगा ना? हाँ यार, अबे तक लेकिन पार्टी ना दीस। नहीं दीस ना? ना। आवा चली जाए। चली? आवा चली जाए फिर। पार्टी देंगे? काहे ना दी हैं? पक्का? हाँ। चला। चला फिर। चला। चला। उनसे कह दे। हाँ। हमका पार्टी आज चाहिए। हाँ, बिल्कुल। अगर वो मान ला ना देस तो पार्टी? तुहीं लिया के चलता है। ना दे तो आधा आधा पैसा मिलाए के। हाँ। अरे। हाँ। तै हल्दी हल्दी चलबे। चलत तो ही बे। का सोया बैठा है तू? हाँ यार। का भा है इनका? कसो भैया, यहाँ का करता है? कुछ नहीं भैया, बैठा है। काहे रोवत है? कहाँ रोवत है, ये तो खुशी का आंसू है यार। हमका लागत बियाह हुआ कैला ज्यादा खुशी मिल गया है। सही कहत है यार तू। ना? पार्टी वाल्टी दा फिर। अरे यार, तोका जने कुछ पता हुआ है? का? जब से बियाहवा कीन ओके दूसरे दिन हमार सब गतिये है। सब गत हमार होई गया, तोका पता है दू जने कुछ? ऐसा का होई गया हो? अरे यार भाई, जिन पूछा भाई, बहुत गति है भाई। बता दे तनी के। जिन पूछा भाई, बैठ जा भाई, मार के भगवा मार दोनों जने। नाही, बैठा, बैठा। भगवा ना है ना? नाही। तो बैठा फिर इसे। बैठा तो है। भाई, बहुत गति है भाई। का बा, बता दे तनी के। अरे भाई, जब से बियाह बा, दूसरे दिन सब कमवा घर के हमहिन के करे के पड़त है यार। अरे यार। अरे यार। साफ करी तो भाई, कपड़ा धोई, बर्तन धोई, खाना बनाई भाई, बहुत गति। झाड़ुओ लगावत है। सब करी तो भाई। अरे यार, ये कौन गतिया यार? बहुत गतिया है भाई, यही पे तो बैठा है ठैया नाई के। मतलब तू बियाह करके फंस गया? बियाह करके फंस गए भाई। कलिया पिलीन भाई दारू। हाँ। अब बहुत पटक पटक के मारे है भाई हमार मेहरारू। यही बिना भाई यार। आज बैठा ही ठैया ने यार। बहुत गति है भाई। कहो भैया। हाँ भैया। जब इतना गति है, हाँ, तो तलाक कराए ला ना। तलाक? नाही यार, इनके मेहररुआ नीक सुंदर यह है। हाँ, हाँ, सही कहा था भैया। आपन लड़िका, हाँ, और दूसरे के मेहरारू बहुत नीक लागत ही। नाही यार। आउ का, तबियत कहते हैं बहुत नीक सुंदर ही है। अरे यार, तार मेहरारू सीधी सादी नहीं है, नीक सुंदर नहीं है। सीधी सादी या भोली भाली है। ये तो बेचारू पूरा कमवा करवावत है। हमार गतिया कहा था बहुत नीक ही है। हाँ। चली यार, हेरी यार, भैया पता नहीं कहाँ चला गया। भौजी आज बहुत बमकी है, आज भैया के मरबो करिहे लागत है। चली देखी तो कहाँ, हाँ। बहुत मतलबी है दू जने यार। अब केथक मतलबी? आउ का? तुहिन तो कहा था। कहा तो ही। हाँ यार। ये का करता भैया? ये देता ही अंडा। तो भौजी तोकर लइके खड़ी है डंडा, और तूका मार के बनहे मानिकपुर वाला पंडा। काहे को भैया, काहे का? काहे डंडा लइ खड़ी हैं भैया? अरे कुछ नहीं यार भैया, वो भैंस उस चरावे को हुआ यार। अच्छा। नहीं, नहीं। हाँ। भौजी कपड़ा उतार के रखे हैं नहाए के ना, इनका धोवे भी न बोलाइन ही। का यार? हाँ। जा बे, लखा दिया। जा या ना भाई, तोका मरबो करिहैं। का हो? यही खातिर रोत बैठा रहा, कहत रहा खुशी का आंसू हुआ। पहिले रहा शादी बरे उतारू, त काहे न मारे पटक के मेहरारू? एकदम सही कहा था भाई, एकदम सही। झूठ बोली त गैर खोदा इंदारम कूद के मर जाई। सही बात कहे भाई, बहुत लतियावा जात ही। हाँ। हाँ, सही मा। अरे यार, अबे तक कहत रहे ना, हमारे जिंदगी सही चलती है। हाँ, बस सही है, बहुत लतिया। अरे काहे मारा था? ढेर के बोला बतिया कइ दा बंद, नहीं भौजी जइहैं उजबंक। चला। मारे एकदम। कइ नहीं पाए अपना काम धंधा। तू नहीं करेगा। कैसे यहाँ बे दुइनो भइवा? हाँ यार, अब तुम लड़ी रहा बता है। परवीनवा। हाँ। तहू जिन करे शादी, नहीं कमलेश के तीरा तोहर होई जाए बर्बादी। चुप रहते हैं यार, हियाँ डेराइत नहीं अपने माई बाप का कि मेहरारू कौन चीज या। का बे हियन का करता है? कुछ ना यार, आ रहो नहीं कमलेश से मिले। लील गाय चरता है तो धान, जा नहीं तो बाप मार मार के तोका बना दिए प्रधान। का बात करे यार? हाँ। ए भाई, अरे, जाते। अरे, कहिस तो अपने बाप से डेरा में नहीं करी। भाग गा। हाँ। अरे यार, हमहू जाई नहीं तो इनका बाप तो इनका प्रधान बना दी हैं। हाँ। हमार बाप हमका बीडीसीओ न बनाई। बीडीसी बन जा। सब सारे नहा बहेतू, कौनो प्रधान बनिए, कौनो बीडीसी। हमहिन सही यही कि हम साइकिल से घूमी त, नरेगा में काम करी त। जल्दी जल्दी चला, कल कितना बवाल होइ गया है, तू ससुर कइ नहीं पाया तनिक काम। हम कइ करी, त मेहरारुआ तू करा। तो काहे तुका खनो नहीं मिलत का खाए का? खनवा तो मिलबे करत है। तनिक कइ देख रहन तोका यार, जो ना कल कितना बवाल बा देखे नहीं का तू? हम देखे है। तो फिर? कहे नहीं तू रहा द्या, उन्हें जा भेज द्या, जा होय। हाँ ससुर। हाँ, तो हम का करी?